मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। भैया लोग, जच्चा बच्चा, बिटिया बहिनी, बूढ़ बुजुर्ग, जवान के धारा, आप सभी लोगों का हमरी तरफ से एडवांस मा दिवाली मुबारक हो। ए भैया लोग, हमरी तरफ से आप सभी लोगों का दिवाली मुबारक हो। बच्चा लोग, पड़ाका खूब फोड़ा, अपना फूटे से बचा रहा। का हो पहाड़ी लाल, एकदम पग वग बांध के पूरा सज बज के आवत हा तू तो। अब बिहारी लाल, तू केहू से कम थोरो सजे हा, पूरा एकदम चौचक लागत हा। टंकी भाई, टंकी भाई नाम है हमारा। हम यहाँ पड़ाका फोड़ने जा रहे हैं, आप लोग यहाँ से चले जाओ, वरना चोट लग जाएगी तो हम उसकी जिम्मेदारी नहीं लेंगे। का नाम बताया आपन तू, जरा फिन से बतावा तो। मैं किसी को भी अपना नाम एक ही बार बताता हूँ, बार बार मुझे अपना नाम लेना बिल्कुल पसंद नहीं। अरे नमवा न बतउबा ठीक बा, लेकिन कमवा तो दोबारा बताइ दिया। मैं किसी को भी कुछ भी एक ही बार बताता हूँ, दोबारा नहीं बताता। वो तो आपकी बात है, इसलिए दोबारा बता दे रहा हूँ। मैं यहाँ पे पड़ाका फोड़ने जा रहा हूँ। पड़ाका, पड़ाका, पड़ाका कहा है ना तू हमही के? हमही के तू पड़ाका के नाम लिया है ना? और नहीं तो क्या, मैं पड़ाका फोड़ने जा रहा हूँ। मुझे इतना इंतजार बिल्कुल पसंद नहीं। अगर हमारे पड़ाका फोड़ने से आपकी लुंगी में आग लग जाए तो उसकी जिम्मेदारी हमको मत देना, आप दोनों आपस में समझ लेना। भाग सारे भाग, भाग हियाँ से, भाग, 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 जल्दी भाग, भाग हियाँ से, नहीं मारत सारे तोर गटई कट के अलग होइ जाए। हमही सुनिस ना रे, त एक दाएं कहे पे भाग हियाँ से, नहीं गटई से तो गोड़ो काट दिया तोहार। हमें जनत्या ना, हमें कितना बड़ा शैतान है हम। इतनी बेइज्जती, इतनी बेइज्जती हमको बिल्कुल पसंद नहीं है। रुको, रुको, आप लोग यहीं रुको, मैं जाता हूँ अभी पूरी बटालियन के साथ, तुरंत आता हूँ। आप लोग कहीं मत जाना, यहीं रुको, यहीं रुको, यहीं रुको, बस अभी आता हूँ मैं। जाए दिया सारे का, देखित केका लेके आवत है, जेका लेके अइहैं ओका देख लियो। अरे लावे दिया, लावे दिया दिहाड़ी भाई, तू बिल्कुल चिंता न करा, हम देखे में बहुत माहिर है, सबका देख लिया भाई। अरे पहाड़ी भाई, आपके रहते हुए हमें किसी भी प्रकार की कोई चिंता नहीं है। अरे सिक्कू मेरे भाई, मेरे आँख, मेरी नाक, मेरे कान, मजा आ गया भाई, मजा आ गया। इस बिच पे तुमने लेके आया, हमको मजा आ गया भैया, बहुत मजा आ गया। अरे मक्कू भाई, तारीफें बंद करो, तारीफें बंद करो। समुद्र का मजा लो, लहरें का मजा लो, मानसून का मजा लो, इस ब्रिज का मजा लो, समुद्र के किनारे का मजा लो, घूमो टहलो। अरे सिक्कू भाई, हमको समुद्र का नजारा बहुत बढ़िया लग रहा है, बहुत मजा आ रहा है हमको यहाँ आने के बाद, बहुत बहुत मजा आ रहा है सिक्कू भाई, बहुत मजा आ रहा है। हमारा मन नहीं घर जाने का, हम यहीं दिवाली मना लेते हैं। तुम क्या बोलते हो, बताओ। अरे मक्कू भाई, मन तो हमारा भी है कि हम यहीं दिवाली मना लें, घर पे ना जाएं, लेकिन हमने सुना है कि यहाँ एक भूतनी रहती है जो दिवाली के दिन जरूर आती है। हाँ, सिक्कू भाई। हाँ, मक्कू सिक्कू। अरे सिक्कू भाई, आपने कुछ देखा? मेरी तो जान ही निकल गई। अरे मक्कू भाई, यही तो हम भी तुमसे पूछने वाले थे कि तुमने अभी कुछ देखा? अरे यार मक्कू और सिक्कू, तुम दोनों यहाँ पे, हम ढूंढते ढूंढते थक गए तुम दोनों को। तुम कब आए टंकी भाई? अरे यार मक्कू भाई, मैं तो अभी अभी आ रहा हूँ, बहुत जरूरी काम भैया, बहुत बहुत जरूरी काम है, हमें आप दोनों की मदद चाहिए। मदद? हाँ हाँ भैया, मदद, मदद चाहिए हमें आप दोनों की, ना मत करना। अरे मेरे भाई टंकी, मेरे जिगर के छिल्ले टंकी, मेरे करेजे के छिलके टंकी, पहले पूरी बात तो बताओ। देखो मेरे भाई मक्कू और मेरे भाई सिक्कू, पूरी बात यह है कि हम गए थे पाड़े के फरवारे में पड़ाका फोड़ने। वहाँ पे पहाड़ी और दिहाड़ी तपता जला के ताप रहे थे। हमने उनसे कहा कि यहाँ से हट जाओ, हमें पड़ाका फोड़ना है। तो उन लोगों ने कहा, हम यहाँ से नहीं हटेंगे, अगर तुम यहाँ पड़ाका फोड़ोगे तो हम आपका सर काट के अलग कर देंगे। हम भागते हुए आपके पास आए हैं, आप लोग मेरे साथ चलो, हमें उन लोगों का इसका जवाब देना है। अरे मेरे दोस्त टंकी, मेरे करेजे के छिल्ले टंकी, मेरे भाई टंकी, ये बहुत बहुत छोटी बात है यार, इसमें हम लोग क्या चलें? हम तुमको जुगाड़ बताते हैं, तुम जाओ पाड़े फरवारे में पड़ाका फोड़ो। अगर पड़ाका फोड़ने से दिहाड़ी और पहाड़ी मना करते हैं तो तुम उनसे भिड़ जाना और धोबिया पकड़ लगा के पटक देना। धोबिया पकड़ से अगर ना पटक पाओ तो पाड़े पकड़ लगा के पटक देना। इसके बाद भी अगर नहीं पटक पाते हो तो तुम आओ हमारे पास, हम लोग चलते हैं। साले को घसीट घसीट के मारेंगे दिहाड़ी और पहाड़ी को। अभी वो जानते नहीं हमको, जाके बता देना तुम। अरे ठीक मक्कू भैया, आपने बहुत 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 बढ़िया जुगाड़ बताया हमको। अब हम जाते हैं सीधा पाड़े फरवारे में, पड़ाका फोड़ेंगे, राकेट जलाएंगे, फिर जैसा होगा आपको आके बताएंगे। ठीक है, जाओ, हमारा आशीर्वाद तुम्हारे साथ है टंकी भाई। अरे सिक्कू भाई, क्या कहते हो? हम बहुत डर गए थे भूत से, हमारी तो फट गई। हमें तो शंका है कहीं हमारी गीली ना हो गई हो। अरे मक्कू भाई, शंका तो हमें भी है, कहीं हमारी न गीली हो गई हो, लेकिन क्या करें, चुपचाप खड़े रहो, अभी जो आगे होगा देखेंगे। अब चलत हई पड़ाका फोड़ब, देखित पहाड़ी और दिहाड़ी काव कइ लियत है। अरे दिहाड़ी भाई, कुछ सुन्या? अरे पहाड़ी भाई, सुनेन, जरूर सुनेन, टंकिया फिन आवत बा पड़ाका फोड़े, अब की काव कीन जाए? करे की है बा दिहाड़ी भाई, अब की जैसे आए पड़ाका फोड़े, पड़ाका के जैसे नाव ले, हम कहा कट्टवा लाओ, कट्टवा लाओ, तू कहे लिया, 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 हाँ मा हाँ मिलाए रहा, सार डराइ भाग जे। ठीक पहाड़ी भाई, बिल्कुल हाँ मा हाँ मिलाए रहब। और देखा पहाड़ी, और देखा दिहाड़ी, हम चलत ही पड़ाका फोड़े। अब की तोहे तो जौन करे के बा कइ लिया, हम पड़ाका यहीं फोड़ब तो यहीं फोड़ब। अरे दिहाड़ी भाई, कट्टवा लाओ तो, कट्टवा लाओ, सारे गोली मार दी, खोपड़िया के छितराई जाए, कट्टवा लाओ तो। पहाड़ी भाई, लिया कट्टा लिया, लिया कट्टा लिया, एकदम लोड में मारा धाए से खोपड़ाई छितराई जाए, सारे की मात रान एक दा कहे, लिया कट्टा लिया, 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 तुरंत लिया, मारा सारे धाए से। अरे दादा रे, कट्टा लेके गोली मार दिहे अब्बे, अब्बे हम मर जा, हमार खोपड़िया छितराई जे। भागा हो, भाग गा सार। हाँ भाई, सही भाग गा, बहुत सही जुगाड़ बताया पहाड़ी भाई। और नहीं तो क्या। अरे भाई सिक्कू, हमको तो डर लग रहा है। अरे भाई मक्कू, डर तो हमको भी लग रहा है, लेकिन क्या करें, शांति के साथ बिल्कुल खड़े रहो। मक्कू, सिक्कू। अरे सिक्कू भाई, ये तो वही आवाजें थी। बिल्कुल मक्कू भाई, एकदम वही आवाजें थी। अरे भैया मक्कू, अरे भैया सिक्कू, हमरे साथे चला, हमरे साथे चला, अब की नाई हम जाब ना हियाँ से, हम तोरे लगे रहबे, अगर हमरे साथे न चलबा। हम गए पहाड़े फरवारे में पड़ाका दगावे, कहिन बंदुकिया ला, गोली मार दी, खोपड़िया उड़ जाए, कहे हम भागत भागत आवत है आपके लगा, हमरे साथे चला भैया, हमरे साथे चला। साला एक तो भूत हियाँ जियब हराम कइ देहे बा। सोच के आए रहन समुद्र के मजा लियब, लेकिन हियाँ सब मजा किरकिरा होइगा। और दूसरी तरफ पहाड़ी और दिहाड़ी तोहार जियब हराम कइ देहे हैं। चला चली सारे के देखी कितना बड़ा रंगबाज होइगा है पहाड़ी और दिहाड़ी। हाँ, चला भैया, बिल्कुल चला, सथवई चला हमरे। गाय दूध देती है कोयरा चबाई के, और दिवाली मुबारक हो चिउरा चबाई के। का हो पहाड़ी, कितना बड़ा रंगबाज होइगा? काहे ना पड़ाका दगावे देता? आखिर पाड़े फरवार है, तोहार फरवार तो आए ना। जौन तू पड़ाका दगावे से मना करता, पड़ाका दगावे के यहाँ राकेट छोड़ी, तुमसे उनसे कौन मतलब है? काहे ना पड़ाका दगावे देता? अरे मक्कू भैया। का मक्कू भैया, का मक्कू भैया? अब एक रंगबाजी करत रहा, अब मक्कू भैया भैया करता। काहे ना पड़ाका दगावे देता, तो बताओ, काहे ना पड़ाका दगावे देता? अरे मक्कू सिक्कू भैया, हमार बतिया त पूरी सुन लिया। हाँ सुनाओ, का सुनावत हा? अरे सुनावत इहे है मक्कू भैया, सिक्कू भैया, टंकी भैया, दिवाली आए, पड़ाका ना फोड़ा एमा, चिउरा चबा, घर बनाओ, घर घरौना बनाओ, रंगोली बनाओ, अगरबत्ती सुलगाओ, दीप जलाओ, लेकिन पड़ाका ना फोड़ा। देखत ना है दिल्ली में कितना प्रदूषण होइगा बा। अब तो ऐसे पड़ाका फोड़त हा, खुदो चोटा सकत हा, आगी लाग सकत बा, प्रदूषणो बढ़त बा, पैसो खर्च होत बा, लाभ एक्को पैसा के ना, एक मार हम मना करत रहेन है। समझा कि ना मक्कू भैया, पड़ाका फोड़े से चारों तरफ नुकसान है नुकसान बाय। तो अब की दीपावली बगैर पड़ाका वाली। तो सभी लोग बोलो, हैप्पी दीपावली।